तो तनी देखे रहो। अच्छा, अच्छा। हाँ, और तू जल्दी काम निपटाइ ले, जल्दी काम निपट गया अगर, तो दूसरी जगह रोड फिर साइड लगा है। अच्छा। और रोड, हाँ, रोड के भी काम देखना है, तो वहाँ हम देखे आई थे। और तुम थोड़ा ये काम करो यहाँ, ठीक है? ठीक है। तो हम ऐसे हैं, और जो मसाला बतावा है, उनका याद रखो, का हिसाब से लगाना है उसमें, ठीक है? ठीक है, ठीक। हाँ, तो हम जाई थे, ठीक है, मिलाओ, हम आई थे। काम पर। बस। होइ गो भैया काम? ओहो। ये क्या कर रहा है? ओए मिस्त्री साहब, मिस्त्री साहब। हाँ, बोलो। क्या बात हो? सब तबीयत ठीक है? हाँ, तबीयत तो ठीक है। ये बताओ। ए, काम वाम सब होइ गवा? हाँ, होइ गवा। होइ गवा। ये बताओ। हाँ। ये कैसे मसाला लगाया? 4-1 के मसाला लगाए हैं। का बता रहे हो? 15-1 के मसाला लगाओ ना। 15-1 क्या? और का? अरे मिस्त्री साहब, भर्राई नहीं ऐसा। बोरिया सीमेंट और 15 बोरिया बारू। हाँ। से नहीं हुआ, ठीक है, तो तुम लोग पैसा देखे, ऊंचे अधिकारी ने पैसा देखे, और सब में खाते तो हैं। इमा 15-1 के मसाला लगाओ। ए, कै के लगाए रे? 15-1 के हो। 15-1 के? हाँ। 15-1 के लगाए। हाँ, तो ठीक है, बहुत बढ़िया। हाँ। तब तो पैसवा बचे, तुमका संझा पीहू कह दिया। हाँ। हाँ। हमका न देहो। तुहू देबे। रोड बनवाए दिन है, तीने महीना चला है। 3 महीना? और का? जेबे में है। नहीं तो ठेकेदारन के गाड़ी और मकान सब टनाटन रहा तो कहाँ से होई? हाँ, अभी वो 40 बीघा खेत रोड पे पड़ा है, वो का खरीदे का है। और एक तो स्कॉर्पियो ने 16 लाख रुपया का है। और का? हाँ, 15-1 के मसाला लगाओ। 15-1 के? हाँ, और सरिया 5-5 हाथ पे डालो। 5-5 हाथ? हाँ, 5-5 हाथ पर सरिया डालो, सिंगल एक सरिया डालो, डबल डालो ना। ठीक। हाँ, तो तुमहू कह दिया भाई। चलो, ठीक है। ठीक है? सिंगल डाल दो। हाँ, सिंगल में डालो और पानी कम। पानी? पानी कम, मसाला ज्यादा। हाँ? नहीं तो ज्यादा पानी दे तो बरुआ बही जाई। अच्छा। और का? हाँ, तो पानी कम डालो पहले। सूखे मारे ना। सूखे मारे ना। ठीक है। ऐसे ज्यादा लेबे लेकिन थोड़ा। अरे, एक ठो जौन है, हाँ। स्कूल बनवाए दिन है ठेकेदारी में है। अच्छा। 3 महीना चला स्कूल, हाँ। बस तीन महीना में है जौन है, खड़बड़ाई गया। और कहा बच्चे बच गए, हाँ। तब से न 20-1 के मसाला लगाता है, मसाला लगाता है। अरे। और जब देखा ये सब घटना होइ गई, तो देखा हमारे लड़को जौन है वहीं पढ़े जाते हैं। हाँ, तो हम देखा ये मामला गड़बड़ होइ गई, हमरो लड़का हमरे परिवार के रहा, तो यही मारे हम सोचा कि जौन है अब 15-1 के मसाला लगाओ, तो पहले 20-1 के मसाला लगाता है। हाँ, और रोड पे है, 5 किलोमीटर में है, आधा ड्रम डामर खत्म कर देता है। और रोड चाहे रहे चाहे जाए, हमार तो बिल्डिंग खरीद है। ठीक काम करो, तुमका लोग पिए के देबे संझा के। पैसे ज्यादा लेबे। हाँ, पैसा देबे, हर दिन उतर जितना। हाँ, ठीक। चलो काम, हम जाई थे, हाँ? संझा मिलो। क्या छोड़ क्या? अरे गवा यार, तुम जाओ उधर आराम करो, तो बोले ही था। ए, बच गए। टाइम हो गया, काम खत्म हो गया, चलो। हाँ, हाँ, 4 बज के 72 मिनट हो गया है। हाँ, ला पैसा ला। हाँ, तो 4 बज के 72 मिनट हो गया है, तो चलो पैसे वाला ही लो तुम। हाँ, लेकिन यूं बता रहे, खंभवा का लाए हैं, खंभवा। ये खंभवा के पैसवा ले हो कि वहाँ जान ले हो लड़का के? चलो, पैसा ले लो, पैसा ले लो। यानी चेक ना काट दे तुम्हारे लोगन के? और का? ना, चेक है। चेक से पैसा कितना काटिए चेक पे? हैं? चेक में कितना काटिए? तो जौन मजूरी पावत हो, मजूरिया देवे कि ना, आओ, घर से लगा के दे देबे। अच्छा, अच्छा, ये पढ़ाई के क्या बोले तो? अरे, तू दू ठो सरिया नहीं देबे तुमका, और का? सरिया का और का? ये सरिया हमरे का हुई है? सरिया लिंटर बनवाए लिहो, हाँ। आराम से लेटरिन में लगवाए लिहो। ठीक है। लेटरिन अपने नाही, हाँ, हाँ। घर के लेटरिन में है, हो। हाँ, तुमका चेक काटे दिए दी। चलो, ठीक है। हाँ, चलो, तुम चौराहे के चलो, हमारे पकौड़ी खवाई तुमका पियाई। और मैं दे पैसा दी थे, चलो।